चला ठीक है, फिर आराम कर जाए ना, दवाई ववाई बढ़िया से खाए जाए। दवाई अबे खाबे भाई यार। अच्छा। कहो, एका लेहे जाई फिर, 1.5-2 महीने बाद आप ले लेहा का अथी पहिनबे वैसनो ना, कतहूँ जाए हुए खातिर। हाँ? यार भाई, बेकार ना कइ देबे तू 1.5 महीने में। ना, कोनो दिक्कत ना होए कुछ। अरे, रहे दे यार भैया। अरे नाही यार, रहे दे। अरे यार, नैन घड़ी है भैया। सारे गजब दोस्त हैं, एक मिला घड़ी लइके चला गए, एक मिला जूता। कहो भैया, ई का हुई गया यार? अरे का बताई भैया, गाड़ी लइके जात रहे यार, ब्रेक फेल होइ गया यार, उहे गिरे यार, गोड़वा में लाग गया है, हथवा में लाग गया बहुत तेज। कहो भैया। हाँ? कितना नंबर से फेल है? मजाक जिन करे यार, हियाँ चोट लागा, पिरात है। अरे यार, हम मजाक ना करत, हमार कहे के मतलब भैया, कैसरे गेयर में गड़िया रहिस हे? हाँ, तो पूछा कैसरे गेयर में रही ना, पूछा था कै नंबर फेल बता, चौथे गेयर में रहे यार। तब तो तेजो रहा होबे। अरे, स्पीड लगभग 80-90 के रहा है। तो भैया, डॉक्टर का बताएन? डॉक्टर भैया इहे बताएन है। हाँ। कहेन 2-3 महीना में सही होइ जाए। अच्छा, चलो ठीक है। कहो, ए भैया। का बा? जुतवा हमार कहाँ लइ जाता है? यार भैया, तोहार गोड़ 2-3 महीना में सही होए ना, हाँ। तब तक यार जुतवा हमहिन पहिनी यार। यार नहीं जूता यार। का सो भैया नाटे? अरे हाँ काका। अरे हाँ काका। हाँ। इतनी महंगी गाड़ी मारे, ओकर निपोर के तोड़ तार के लाइ धइ जा घरे हमरे। यार काका, का जानी तोड़े, जब ब्रेक फेल होइ गई तो का करी हो, हम बतावा, हमरे तो हाथे में लाग गया है, गोड़े में लाग गया है। अरे एक ब्रेक तोड़ डाल रहा है, हम कहते पिछली मार ले होते हैं। अरे पिछली मारे साला एक बैग कानी से रुक गया गाड़ी, तबे तो गिरे है। चुप रहा यार, इतनी मस्त गाड़ी हमारा लौंडा खरीद के दीस है, और कारण पापा मंगरी देहा जिन। चल बनवाए ले यार काका। अरे यार, जौन सामान टूटा भैया, हमक सामान अब ना मिले। और रही बात, तोहार शरीर बिगड़ गया है, तोहार शरीर तो अस्पतालों में बन जाए। काका, गाड़ियों तो बन जाए ना। अरे, तो ओसरा लोहा, ओसरा सामान ना मिले, चला है, बताओ हमका तू। यार काका, दुनिया आदमी कहत भैया, तोहका कुछ ना होए, गाड़ी में चाहे जौन होइ जाए, और तू आया गाड़ी बरे हमसे झगड़ा करे ही है। यार, झगड़ा ना करबे। यार काका, बनवाए ले, जब बता दे जान के ना गिराए ही। उ जाने गिराए है, एका समझ ले है। जान के वहाँ पे गोड़ हाथ तोड़वाई ले। हमका पता, हमका बतावा जिन, ढेर के विज्ञान जिन रचा। हमका तोहका तोरे गोड़ हाथ ना मतलब, हम उ सीधा चल गाड़ी बनवाओ बस तू हमार। मतलब अबे चली ना पाती, चलिए अब गाड़ी तह बनवाई दी हम। कैसो न कैसो करके ओकर चल के बनवाओ बस। हमारे पास पैसे ना, ना पे बनवाई ले। का कहता है? चाहे मांगनी देबे गाड़ी, चाहे ना देबे। अब आया लाइल है गाड़ी। हाँ, हम ना लेब चल जे, लेकिन आप जा बनवावा। तू जहाँ जाबे अस्पताल में ना, हैं। ऊ ढान रच दे, एको पैसे की दवाई ना होए तो है, जा ठीक है। तोहरे कहे हम अस्पताल चलबे करे ना। आया बतावा, एको दवाई न देई हैं। दवाई हम लाए ली नहीं। ला ले यहाँ? और का? तो भेंसारे चल के आज चुप्पे गाड़ी बनवा दे हमारे। ना भद्दरो उतार लेब सब हम। बनवाए लगा काम सिलाई ले पैसा बाद में बस। ई सब का हो? अरे यार काका, हमका भुकवाओ जिन, डॉक्टर का यहाँ आराम कराई हमका है। आज के बाद गाड़ी मांगे, तू आऊ जिन करे। जा, ना मांगब। दवाइया खाया? दवाइया अबे कहाँ खाए? एक हाथ से कैसे दवाइया खोलब हम? लावा दे, खाए ली ने। हाँ, देत ही। जब गाड़ी ना चलावे, का गाड़ी चलावे लागत है? अरे, चला ली, बता दे, ब्रेक फेल होइ चुका रहा हमक तो। कानून बतावत है। कहाँ गए रहा है? जात रहे समोसा खाए। समोसा खाई ले अच्छे से, पेट भर गया। दुकान में ना पहुँच पाए रहे, डॉक्टर के यहाँ पहुँच गए पहले। का सहुरुआ ऐसे है, भले ना खाए, अब ना जाबो समोसा खाए, जो लपनिया। ढक्कनवा खोला। ऐसे पी ले। सही है, अब घरे ही बैठे रहबन आराम से ना, जौन बहुत घूमत रहा। का भा? दवाई बहुत तितात है। का मिठाई का बोलत है? तितात है ये? हाँ, करत है। ज्यादा लाग है? लाग तो ये है। कहाँ लाग है? हियाँ? हे! हाथ जिन लगवा, लाग है। का चिल्लात है इतना तेजी? डरवाई देत है। बगली बैठी रहत हुई, एक तो ऐसे पी रहा, हमारा कान ऐसे बढ़ गया था। हमरे बैठे का होता है? तोहरे बैठे सब होता है। का हमरे बैठे होता है? ज्यादा ना बोलबा भाई, अबे दवाई उनका ला खियावत है तो कानूनो करत है। कहत है? मैं छोटके बहिनी बोला दे, हमका देख ले ना। गोड़ हाथ उठते ही नहीं है, बहिनी के हमरे पीछे पड़ा है, बोला ले देख ली। तार आदत मतलब सुधरे ना, तू ऐसे रहबा। अरे देखे खातिर बोलावत ही, गोड़ हाथ उठत नाहीं ने। का हमार गोड़ हाथ उठइहे का होई? ए देखिए तो ठीक हो जाए, का बोलत है? अरे वो देखा तो थोड़ा आराम मिलत है। आराम मिलत, हमका देखे ना आराम मिलत है। तू यहाँ जा, अच्छा। जा, हाथ होता है देखे। है, छुआ जी। अरे रच देखे तू छुआ तो तुम्हारा पीरा बढ़े लागत है, यहाँ जा तू। जाते नहीं बैठा रहा, हमका का है। का हो भाईवा? का बा? करवा चौथ उतरते मान कूटा गया है। पगला ना का, मेहरारू ना मारे है, गाड़े से गिर पड़े है। बहाना ना बतावा, हमका पता चली तब आए हैं। के बताइस तोका? अरे यार, नहीं होए, पहलवान काका। को गाँव भर में यह अफवाह होता है का? हाँ। यार भैया, मेहरारू हमका ना मारे, हम गाड़ी से गिरा ही। फिर यार, वे कहते झूठ ना बोला, हमका सब पता है, कौनो दिक्कत नहीं है, आराम करा, समझे? आराम तो करबे करब यार, जब कहा थे गाड़ी से गिराई जाई, जा देख ले, काका वाली गाड़ी ले गिरे है। अच्छा। हाँ, चूर चार हो गया उन्हों गाड़ी। कहो। हाँ। बहुत ज्यादा तेज लाग गा है का? दिखाई खोल के पट्टी है? नहीं, दिखावा जिन। लाग तो है ये है यार। तो कब ताई डॉक्टर कहे हैं सही होए का? समय लागे यार, कम से कम 1.5-2 महीना कहे हैं। हमका लागता हाथों काम ना करता है का? छुआ जिन यार। का भा? पिरात है और का बा? चला ठीक है, फिर आराम कर जाने, दवाई ववाई बढ़िया से खाए जा। दवाई अबे खाबे भाई यार। अच्छा। कहो, एका लेहे जाई फिर, 1.5-2 महीने बाद आप ले लेहा का अथी पहिनबे वैसनो ना, कतहूँ जाए ओए खातिर। हाँ? यार भाई बेकार ना कह दे हुए तू 1.5 महीने में। ना, कोनो दिक्कत ना होए कुछ। अरे रहा दे यार भैया। अरे नाही यार, रहा दे। अरे यार नाइन घड़ी है भैया। सारे गजब दोस्त हैं, एक मिला घड़ी लेके चला गया, एक मिला जूता।